क्या तेरे मन में समाई, तूने काहे को दुनिया बनाई। भैया राम राम। राम राम, राम राम। और सत्यम भाई? बढ़िया है भाई। का हाल है? खेते आ रहे का? हाँ। आवा बैठा जाए। चला, आवा चला भाई। बैठा। चला भाई, बैठक बाजी हो। चला भाई, बैठा यार। कहाँ जल्दी मिला भैया हरिया? अरे यार, खेती बाड़ी से छुट्टी नहीं मिला, जौन समय मिला ससुर दुकानी पर जौन है बीत जात है यार। अरे मोर भैया, बड़ी विडम्बना है। और सब बढ़िया है दारा भाई, आजकल बहुत। आओ भैया। और ठीक है यार, जौन है, कुछ डिस्टर्ब भी बहुत रहा। हाँ भैया, वही देखत है आजकल बहुत आप जौन है उलझन में रहत है। उलझन, का बात यह है? उलझन में रहे के माने कि एक ठी समस्या बा बहुत बड़ी दिमाग में। वो समस्या बताई दे का है। हमरे एक चीज ही नहीं समझ में आवत कि जौन आदमी बनाए है ई बल्ब, एका जब देखा फ्यूज हो जात है और बिजली आवत है तबे जलत है। अब बिजली नहीं ना आवत तो पूरा उपकरण रखे रहा, बिजली के पूरा पार्ट एकदम बेकार रहत। हाँ, कौनो काम का नहीं। कौनो काम का नहीं। का भाई? लेकिन ईश्वर जौन बल्ब बनाए है यार, समझता है? ई सूर्य, ई जल्दी फ्यूजे नहीं होत। भाई, प्राकृत जितना चीज बना है, तो ओके जल्दी जौन है नहीं होत, लेकिन अब हमारा आपको बनावा नहीं। लेकिन मनुष्य जितना करत है, वो सोचत है जौन काम करता है हम करता है, हमसे बड़ा केहू are engineer है नहीं। हाँ, तब वो इतना हम रहत। और जौन ऊपर मालिक जौन इतना बेस्ट चीज बनावत, तब वो हम नहीं रहत उनके अंदर। और एक चीज और है, आप समझे कि मनुष्य बिना बसुला, रुखानी का, हथौड़ी का मूर्ति नहीं बनाए पावत। हाँ, कि बिना छेनी हथौड़ी का, बिना औजार के मूर्ति नहीं बनाए पावत। लेकिन देख लिया परमात्मा का कि ना अंदर बल्ब जलत है, न ओकरे पास छेनी है, न हथौड़ी है, कौनो चीज नहीं ने। कुछ नहीं। लेकिन इतनी बढ़िया मूर्ति बनाए देत है कि हमेशा बोलत चालत। अरे भैया। और तबहू आदमी के पास इतना घमंड रहत है। हाँ, नहीं, नहीं, आपको उलझन सही है अपनी जगह, प्रेमी जी। हाँ। अच्छा, एक चीज और हम समझी थी कि देखा, पौधा इतना बड़ा बड़ा होत ही, आम का लइ ल्या। हाँ, पेड़। आम का पेड़ लइ ल्या, ओकरे बाद महुआ का पेड़ समझ ल्या। देखा तहा फल साले इतने न इतने। अब बहुत कर्रान आम इतना इतना भा। हाँ? अब पेड़ जौन है भी। अब पेड़ इतना बड़ा बड़ा होत है, पचासन फुट का। लेकिन हियाँ देखे है पृथ्वी पे जौन निचवा होत ही, देखा इतना बड़ा बड़ा जौन है हिरमाना फरा रहत है। हाँ, हाँ, छोटा छोटा पौधा में बड़ा बड़ा फल लगा। बड़ा फल लगा रहत है। और ओकरे बाद देखत होबे कोहड़ा ओहड़ा पौधा पता लाग 4 फीट का है, आ कोहड़ा इतना बड़ा। आ इहे नहीं समझ में आवत कि प्रकृति ई कैसे ई करे है कि पौधा बड़ा छोट, नहीं विषय में हम सोचत रही थी। हमका ई समझ में आवत है कि जौन जमीन पर पौधा रहत, ओका अहम नहीं रहत। वो सोचत हम तो जमीन पर ही, ये ऊपर उठ न पाओ। तो यह बरे ओका भगवान और बड़ा फल दे देत। अब पेड़ वो बढ़त बढ़त सार जैसे बढ़त जात होता, अहम हो जात होई कि अब हमसे तो बड़ा के होते ही नहीं बा। तो यह बरे ओका फल नान के मिलत। हाँ? नाही भैया। एक दाईं ऐसे चर्चा होत रहा सत्संग में ग रहे। अच्छा। तो महात्मा जी कहत रहे, यह टॉपिक पर बात होत रहे तो महात्मा जी कहन कि यार, पौधा एह लिए जौन है, बड़ा में फल छोटा लागत है कि जैसे छाया में बैठ गया और अचानक पौधा पक गया है, जैसे आम के लइ लिया, और अगर ऊपर गिरी तो अगर इतना बड़ा रही, मान के चला 10 किलो का, तो आदमी मर सकत। अधमरा हो गई। तो ऐसे यार कभो कभो सोचे कि परमात्मा बहुत अच्छा करे है। बहुत समझ के बनाए हैं हर चीज। ना? जौन चीज बनाए हैं, मतलब ओके अर्थ बा। ओकर सही अर्थ बाटे, लेकिन ओका जब निरर्थक सोचे लागे थे तो उल्टा समझ में आवत कि पौधा इतना बड़ा बड़ा है, फल साला इतना छोटा। नहीं, सही कहत है भैया, जो ना है तो अपने सोच के ऊपर होता है हर चीज। मौत के कितने पास आ गए। जब चला। सुरजल भाई। हाँ, सुरती बनावत है भैया। हाँ यार, सुरतिया तनी से दे। बनाओ, बनाओ, तनी बनाओ। अरे यार, बन के सुरती के। बनाओ। ले भैया। ले भगवान। ले भाई। थोड़ी ले जा। अरे ले ले, ले ले अपन। सब हो जाए। ए भैया यार। आओ भैया। आओ, ठीक है यार। कोनो दिक्कत? अरे दिक्कत का यार, सुरतिया खवाए दिहा, हम एक तो खाइत नहीं रोज। बहुत नशा होई। आज जौन है यार, खवाए दिहा, तनी से दिमाग पकड़ लिहे से आज चकरवाए दिहे बा। अच्छा, आवा, आवा, बैठा जा भैया, आवा तनी। चला, चला, बैठ ला, 10 मिनट। चक्कर आई जाता है, बैठ यार, जल्दी जौन है, खाइत नहीं साला। सुरती लग गई। हाँ। बैठ ला, बैठ ला, बैठ ला भाई, सुरती लग गई होई। बैठा हो गई जी। अब जे जल्दी नहीं खात ना भैया। हाँ, हाँ, बैठा आप लोग। दिक्कत होत। हाँ, बैठा आप लोग भाई। अरे राम हो। चूना ज्यादा रहा है, बस सुरती लग गई। हाँ, हाँ भाई, अब हमहू जल्दी ही नहीं खाए, बस कभो कभो ऐसे साथ संगत मिल जात काका, तई होत तई खाए ले दुई पाती। हम सब जितना जने रहे, हाँ, हाँ। हमार तो यार दिमाग चकराता है। गिना यार, सबके पाँच जने निकला रहे हैं, पाँचों जने यही कि कम तो केहू नहीं होइ गया है यार। हाँ यार। हाँ, नहीं तो दिमाग जौन है। एक, दो, तीन, चार। अरे यार, चार ही जने होता है भाई। का सर, एक जने कहाँ गए भाई? तू लोग गिन नहीं पावत है। रुका, हम अंग्रेजी में तोहका लोग के गिन के बतावत है। हाँ। भाई तो। वन, टू, थ्री, फोर। का यार? एक जने हराई गए यार, चार जने कैसे होता है यार? भैया, आप गिना तो। हाँ? हाँ। कैसे यार, एक जने कम अरे पड़ गए? यार, ये हिंदी में गिने तबो नहीं पूर होता है, ये अंग्रेजी में गिने। रोका, अच्छा, हम गिनत ही। मालिक भैया, आप गिने एक बार। हाँ, रोका। केथम गिनबे आप? हम उर्दू में चलते हैं गिने। चला, उर्दू में गिना। उर्दू में गिन लिया। अव्वल, हाँ। दोयम, हाँ। तीयम, हाँ। चौथ। अरे यार, चार ही जने। चार ही जने यार, ये कैसे होता है? चार जने कैसे यार? एक जने कहाँ गए मालिक भैया? अच्छा, हम गिनता है संस्कृत में, हो सकत जौन है पूरा हो जाए। हाँ, देखा भैया, गिनती मारा तो कैसे एक प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थी। अरे यार, चार जने होता है। चार जने हैं यार, कैसे एक जने कहाँ चला गए यार? एक तो कुछ समझ में नहीं आवता है यार कि कहाँ हेराई गए। सुरती खाए दिमाग जौन है जैसे चक्रियाए गा है भाई। अरे यार मानिक। हाँ भैया। तू बहुत बेसहूर मनई है यार। का भा? है तोहार वाला भाई, पता नहीं कहाँ से तू लोग सुरती लिया के खवाई दिया भाई साहब, दिमाग नहीं काम करता है। बतावा, हम लोग पाँच जने रहे, अब गिनत ही देखत है, चार फेरी गिना गा, जौन है, कहे के मतलब। अरे यार, हमरो दिमागवा नहीं काम कर भैया। भैया, अरे बहुत बड़ी समस्या है का? अरे मो भैया, बहुत बड़ी उलझन होइ गई यार। सुरती हम लोग का खाए लीन बनाए के यार, बहुत तेज लग गए सुरती। रहे पाँच जने भाई, एक गिनत है चारों जने यार, चार जने ही यार, एक जने एक जने हेराए गए, ढेर देरिया से हम लोग गिनत है, वो एक जने के पता ही नहीं लागत। चारों जने एक दूसरे के गिनत है यार, तब हो यार। यार, तू लोग पाँच जने रहा है, अब चारों जने बचा है। हाँ यार। चाहे खड़ा हो सब जने, हम गिन देई, देखी तो पाँच जने यहाँ कि चार जने यहाँ। चला भाई, आप ही गिन जा। हाँ भैया, हेर देते हैं एक जने। अरे यार, यही से हम लोग बहुत परेशान है। हाँ यार, कि हमार साथी गवा कहाँ यार? देखा भाई, हम हिंदुस्तानी मनई है। हाँ। और हम लोग ना हिंदुस्तान के भाषा, गंवई भाषा गिने में जानी थी बस। अब गाँव के भाषा में गिन के बताओ। अरे मो भैया, कौनो भाषा में ढूंढा, हमार एक साथी मिले चाही। गिन दा भैया, कौनो भाषा में गिन दा, हमार संग। एक एक जने गिनती गिने। हाँ, हाँ भैया। एक। हाँ, हाँ भैया। दो। तीन। चार। पाँच। अरे यार, धन्यवाद है भैया यार, बतावा, हम लोग यार आधा घंटा से परेशान है भाई। भैया, अरे हम तोहसे सबे से ये कहत ही हाँ। कि कम से कम देसी चिरई मराठी बोल वाली भाषा छोड़ के अपने गाँव के भाषा में जिंदगी तक जीवे, कबहूँ दिक्कत न आई। बात तो आपका सही है अपनी भैया। मातृभाषा सर्वोपरि है। अब जय जने है, कई भाषा के इस्तेमाल करते हैं। हाँ, यही बरे नहीं समझ में आई। यही बरे नहीं सक्सेस भाई हम लोग भैया। एक तो भाषा गड़बड़ होइ गई, दूसरे सुरती नशा कइ दे, तो यही मामले सब गड़बड़ होइ गया। धन्यवाद है भैया आपका बारंबार, कम से कम आए के हमारे लोग का समस्या सॉल्व कर दिया, हम लोग परेशान होइ गए रहे। बहुत परेशान हो चुके हैं। राम राम। जय राम, राम राम भैया। ठीक है। वीडियो आपको पसंद आए तो एक बार आप लोग प्रेम पार्टी प्रेमी जी के चैनल को लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करें। धन्यवाद। धन्यवाद।